छोटकी जिज्जी, चलावा करो, चलावा करो, नाहीं तो जर जाई हलुआ निचवा। हाँ बड़की जिज्जी, दुधवा बहुत नीक का पाक रहा, तब छोड़ेन है। हली हली चलावा करो, नाहीं तो पकड़ लेई। अरे चलौते तो हन, देखत नाहीं हो तब से चलौते हन। बड़ा नीक महकत है, कुल कजुइया बदमुआ कुल डार दिहे रहन जेतना लाए रहन। अरे बड़की जिज्जी, एतना काजू बदाम और इलायची उलायची कुल परा है, महकी नहीं? आ गई तोहरे दूनो जनी मदद कराई दियो तो एतना जल्दी कुल होइगा, नाहीं तो हम ही बनौते रह जाई दिना भर। अरे जिज्जी, बिहान नया साल हुआ है, नए साल के खुशी में कुल बनवाए ही तू, बड़े जने घर ही है। अरे ललका दखिनहा, नए साल के खुशी में हम हर सलिए कुल चीज बनाइत है। अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा तोहे का गिफ्टिया दिहे? एतना कुल चीज तो बड़के बप्पा खत्ती बनावत हियो। हमें कौन पता है का लइहैं, जौन मना कही जौन लइहैं, जौन अच्छा लागी वन्ने। कौनो बढ़िया गिफ्ट लइहैं बड़की जिज्जी खत्ती बड़े जने। अरे जिज्जी, कलुआ के पापा रहे परमिया, लाए रहे गिफ्ट हम्मे खरती। असो तो हइये नाई है। अरे जिज्जी, हमरहू पिंकी के पापा रहत है तो लावत है गिफ्ट दियत है नए साल के। ए बड़की अम्मा, बिहान हम बड़के बप्पा के संगरी जाब ना, हम बताए देब कि का खरीदे बड़के बप्पा। हाँ ठीक है, ठीक है करेठवा, तो जाए तहीं खरीद लाए। देखो देखो ललका दखिनहा, होइ नाई गा हलुआ? हाँ बड़की जिज्जी, होइ गए। एकदम बहुत नीक का महकत है। हाँ जिज्जी, महकत तो बहुत नीक है। राम दे टोलो बेरी जान जाइए आज कि बड़की जिज्जी के कुल काव बनत है। चलो होइ गया कुल चीज बनाए भैन, जौन जौन सोचे रहन। अरे मोटकी, ई का हुआ आज कुल एतना चीज बनावत छानत है बैठी? अरे अम्मा, बिहान नया साल लागी, तो हम सोचेन कुल मेर मिठाई कुल आजे बनाई लेई। रतिया के 12 बजे से सब बोले लागी, "हँसी खूब डियर, हँसी खूब डियर।" जाओ बड़की जिज्जी, तू हर सलिए भुलाए जात हू, काव कही जात है। हैप्पी न्यू ईयर कही जात है बड़की जिज्जी, हँसी खूब डियर नाई। अरे वो है हैप्पी न्यू ईयर दादा, हमरे अउते नाई है, हम का करी? तो बड़की अम्मा, बड़के बप्पा से कैसे कहबू? तू कही नाई पावत हियो। कैसे कहा जात है करेठऊ? याद नाई करे रहा? मने बिहान हुआ नया साल, तो तू आजे कुल पुड़िया उड़िया छान के सब्जी उब्जी बना के धई दियो है। अरे अम्मा, बिहान सुबेरवा कैसे बनाइब? सब हरदम फोनवे लगाई, नया साल मुबारक हो बोले खरती, तो हम खनवा बनाइब कि ओका करब? तही नास्ते सोचन हम कि ठंडी दिन है, खराब को नाई होई, कुल बनाई धई दिया आजे। हाँ आजी, बिहान बड़के पप्पा बड़की अम्मा खरती गिफ्ट लइहैं, बाबा ना लइहैं तोहे खरती? हे ई कलुआ, ई बड़ा चिबिल्ला हुअन जात है। का जनी हम नाई जानित है, लइहैं कि नाई लइहैं। तोरे का जनी का गफटी गफटी करत हौ। हमरे जमाना में कुल रहबे नाई किया, नया साल वाल हम नाई मनाए नाई, हम जानित नाई है। अब बनाओ चनाओ दादा, जौन मना कहे जौन, हम जाइत है। अरे, ई कौने खुशी में हो मोटका? ई का कुल बनाए डारत हियो आज तू? झिनकू क बप्पा, जान के अनजान ना बनो। तुहू पता है कि बिहान का हुए। अरे, का हुए दादा बिहान? अत्तवार हुए जानित है। अरे बड़की जिज्जी, बड़कनू जान के अनजान बनत है कि गिफ्टिया ना लावे के परे, हमें दिए के ना परे। हाँ बड़की जिज्जी, तुहे भुलवावे चाहत है बड़कनू, सोचत है कि खर्चा ना हुए। अरे ललका दखिनहा, जानित है जान के अनजान बनत है। अरे हम का अनजान बनित है? अब तोहरे ही सब बताई दियो, हमरे तो नाई ध्यान है कि बिहान का हुए। एक बात बताई झिनकू बप्पा, खिस्सा ना बुझवाओ। बड़के बप्पा, हम बताई का हुआ बिहान? हाँ करेठवा सारे, तही बताओ। बिहान नया साल लागी बड़के बप्पा। अरे तो बिहान लागी, आज नाई ना लाग है। आजे तू कुल बना के धई दियो है। देख लियो झिनकू बप्पा, एक्को सामान खराब हुए वाला नाई है मेमे की। ठंडी के दिन है, एक नाई खराब हुई, बिहान खाए लायक कुल रही। हम सोचेन कोई कुल चीज नवा बनाए डारी, नहीं तो कहबो नवा साल लाग रहा, कौनो चीज बनइबे नाई कियो। अरे भौजी, का कुल गमकाए हो आजे तू? लागत है बनवारी भैया का तू आजे खुश कई देबू। अरे का करी भैया, सोचेन कि बिहान नवा साल लागत है, लाओ बनाए डारी कुल चीज। हाँ भौजी, ये तो जरूरी है, यह है। है सरऊ, तुम्हें तो पता है कि कुल जरूरी हुआ था। अच्छा भौजी, काहे नहीं जरूरी हुआ था? नए साल पे बढ़िया बढ़िया तू भैया का बना के खियबू, तब तो कुछ लाग तुम्हें भैया दीहैं। हाँ सारे, काव लाग दियब हम? हमरे पैसा बढ़ा है का? सुन लियो, सुन लियो भैया, ये इनके नयो साल पे नाई कुछ दिए के अपने से सोचते, ना झगड़ा कल्ला करो, तो कोनो त्योहार के कोनो चीज लाग दे नाई सकत है। अरे भौजी, तुहें लाग दिए कि और जौन है दू चार जनी उन्हें सबका दिए हैं। अरे सारे, तै आए जात है तो झगड़े बझावे पर रहत है। और क्या काम दिया मोटका के अलावा और हमरे किया है? अरे भैया, वो जौन फोनवा से बतुआत रहो, हरदम फोनवा आवत है तोहरे पे तीन चार जनी के। हम सोचेन नया साल है तो उन्हें सबका नाई देबो गिफ्ट उफ्ट। ते सारे कहियो हमार मोबाइलिया चेक किए है का? सारे तय आवत है, बस बात हुमास का चल दियत है। मैं दुई परानी में झगड़ा लगाए के, अब दिन रात झगड़ा हुई। जवन बतिया सही है तवन कहत है और का झगड़ा लगावत है, वही लायक हो तो कहिए नहीं। तू का विश्वास है कि हम तीन चार जनी से बतुआई था? कहियो फोन लगाए होबो हमरे पहिया तो व्यस्त पाए हो। अरे भौजी, हरदम नाई बतुआत है, कबो कबार आई गए तो उठाई लियत है, का करें? सारे तय नाई सुधरबे, दुनिया सुधर जाई। चुगलिये लगावे पर हाथ है तैयार वार। अरे बड़े जने तुहू है, हंसी मजाक होता है वतना। हाँ बड़े जने, हंसी के मारे कही दिए थे वतना। अरे बड़के बप्पा, कुल बात छोड़ो, पहले चीखा जाए कुल बड़की अम्मा जौन जौन बनाए ही। हाँ रे सारे कलुआ, ते सही कहत है। ला पहले खावा जाए, देखा जाए कौन मेर बना है, तब कौनो बात। झिनकू बप्पा, एक बात जान लियो, खास तोहरे ही लिए हम बनाए हैं कुल चीज। बिहान हमें कौनो बढ़िया गिफ्ट चाही तोहरे हाथ से, 12 बजे राती के। 12 बजे राती तो हमें डाका परे के परी, केहू घर में कुछ लूट के लाई, बस तुहें दे दियो। अरे बड़के पप्पा, चलो आज इन्हें खरीद लावा जाए, बड़के अम्मा कहिया दे दियो रतिया के। इस सार करेठवा बहुत अक्किल लगावत है, बहुत दिमाग लगावत है आजकल। लाओ सारे, 2-4 हजार धरे हो तो लाओ दइ दे, चली। अब काव गलत कहत हउ? सहिए कहत है। अब काव डाका परेक है? तुहीं आज खरीद कर धइ लियो, बिहान दइ दियो हम्मै। अरे भइया, अपने से तू नाई दे सकत हो भौजी का कुछ, भौजी कहइँ तब दिए के चाही तुहैं। ए सुखवा सारे, तै तो बोल ना, तोका तो कुछ करे के नाई है, केहू के लिए दिए के नाई है कौनो चीज। ठीक है भइया, हम नाई बोलब, हम बेजा बताई दीत है ना। हाँ, हाँ सारे, तै ना बताओ, तोरे अक्किल से नाई हमार चली। चला, चला बड़के बप्पा, चला बाहर खटिया बैठो, हम लाए थे कुल, चीखा जाए कैसन है। कजरी क हलवा बहुत तेज महकत है। हाँ, हाँ, लाओ, लाओ, चली था खटिया बैठी था, लइके आओ। ठीक है ललका दखिनहा, तोरे बैठो, हम जाई थरिया कटोरिया कुल ले आई, तब दिया जाए निकार के।